का बेटवा, का भवा? काहे इतना जोर जोर तू चिल्लात बाटा, बताउबा? तू बुढ़ाई दाईं घर में का करत है? का करी बेटवा, जनते ही है बुढ़ाई दाईं कैसे जिंदगी कटत है। यही तो घर में ऐसे बैठा रहित है, डोले ओले के शक्ति बा नाय। ई कहत रहे काका, तू बूढ़ पुरनिया जानकार आदमी है, चलते आके बढ़िया भैंसी देख हमें खरीदवा देता, दूधे उधे बड़ी दिक्कत बाटे इस समय। चला, चला, चला बेटो, इतना कहा था, चला। चल, आओ। अरे, इतना दूर हम चली पाऊ? बैठ जा। का दिया ये झूठा ही? खड़ा हो। अरे बेटवा, गोड़वा तो तोड़ दे। अरे नहीं काका, गलती से गिर गए। उठो, उठो, उठो। अरे, चोट ना लाग। बुढ़ाई, उठाओ, उठाओ, तू गिराई देत है, पूरा करिहइयाँ और ये तोड़। बैठा, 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 अब बैठ, अब। अरे गिराया जिन अभी। अरे, तो वहीं चढ़त रहा, कूदत फानत। तू बैठे, तू का किए जाए? देखा, बुढ़ाई टाइम गिराई देता पूरा। हाँ, गिराई देता। हाँ भैया। अरे बेटवा, कहाँ बा? गाय भैंस बिकाऊ बा? हाँ मलकिन, भैंस बिकाऊ बा? हाँ भैंसिया बेटवा, जौन देखे जाए रहा। अरे रुका, रुका, रुका बेटवा, रुका। का, का? ए बेटवा, देखा केउ देखात उखात ना आइबे। चलो भैंसिया के खोल ले चली भाई। जिंदगी में करा चोरी चमारी छिनरप्पन करा है, आज तोहरे ये सुझान बाटे। ए ससुर, केउ देखात ना रहे, ही हम सोचे कि जाके खोल ले तू चोरी चमारी करवा दूसरा खियाई के। चला, बड़का ईमानदार भवा है, तब चला दिन भर हेरा। नहीं, हम चोरी भैंस लेबै? नहीं, तो का करी, अब चला दिन भर हेरा। आओ, बैठे, चला। चला बैठा बा। तो हाथ लिया है क्या, चोरी चमारी सिखाई दे? जब बतावा तो बनता नहीं हमार बात। अरे भाई, बकरी बिकाऊ बा? हाँ, हाँ, बेटो, पूछ ले, पूछ। का भौजी, भैंसी बिकाऊ बा? हाँ भैया, ये भैंसी बेचाए। अच्छा, अच्छा, रुको, देख लेते ही। हे बेटवा, कहतन भैंसी से अच्छी तो मेहरारू ही बाटिन हो। चल सर, तू मार खाबे, मऊ मार खियउबे। लात जूता खियउबे लागत बे। हे ना दिख गाड़ू हरे, भैंस ले आई है, का अरे नहीं भाई, आपस में बात करते हैं, नहीं, नहीं, आप भैंसी दिखाओ। आवा देखा। हाँ, रुका भौजी, देख ली भैंसी। देख। हे काका, हे काका, तू भैंस देखे आई है, भौजी देखे आई है। अब तू लात खाबा, मऊ लात खाबा। ए देखा, भैंस लेके होइला कि चाहे मत नहीं करा। भौजी, ले आई, भैंस ले आई। हमका और काम बा। बात भौजी ठीक जोन बा, भैंस ये, पर एकर गोड़वो छोट बा, पुछियो में जे छोट बा, करिया कम बा ज्यादा। ले आई है तो नक्शा बताओ, आई है। ले आई भौजी, तो बताई ही। का बेटवा? का, का? हे, का में पहिनाए वगैरह कनो? अरे, नया जमाना बाला है, बाला। भैंसियो पहिने लागिन का? हाँ, पहिने ले आए। अच्छा, ना जानत रहे। तो भौजी, का रेट लगाओ भैंसी के? यही का है 30,000, ओकर लेल 20,000। अरे, ये भी छोटवा आर पर है। जब अरे, एक जने आए रहे, 40-45 हजार देत रहे, दिहे ना आए। कहा तो रेटवा गिराए दो तब। ओइसे गिराए दे, जानत हा आजकल काम धंधा बा। हाँ, एक टाइम तीन बच्चा। कितना दूध हो जाती? अरे, 2-3 लीटर दे देत है दिन भरे में। दिन भरे मिलाए के? हाँ। का काका, तोहार जमत बाटे? अरे बेटवा, हमके ते गम्मई जमत बा। हरदम तो छिनरप्पन रहे। तब इनकर आदत नाइट तू सही में लात खियउबा। बात करत है। अरे का चाहता, मार खाई चली? हमका का पता तू भैंसी के बारे में पूछत भैंस देखे आई, मेहरारू देखे आई हा तू हो। इनके नियत से बहुत गांव बदनामी होत हमार। एक साथ हम जायद ना कहूँ। का चाहता? पैसे दे दी चली। दे बयाना वाला दे दे। कितना दे दे? दे जोन 1500 दे कोई। भौजी, ऐसे करा। है ना, 1000 बयाना। भैयान, भैंस लगाओ जी, सुबह ही आप लेके जाबे, जान ठीक बा, ठीक। हाँ, जाते हैं। जा। काका, आवा, चला आवा। चला, चला, चला। काका, 1000 बयाना दे दे बाटी, आवा बैठा साइकिल पे, और सुबह ही आओ भैंस। काका, ताड़ा तहा, बैठे। दे यार। दे यार। बैठा। चला बेटो, लिया चला, सवेरे फिर आओ। का भौजी, भैंसिया बेचत हू का? हाँ हो, बेचत रहे। कितना देता है? अरे, 30,000 बड़की के लगा रहे, 20,000 छोटकी के। पागल हू का? 60,000 के भैंस है, 30,000 लगाए हू। ताऊ हो, हमका लागत मेहरारू जान हमका हड़पत रहेन वहाँ। रहे त, कल हम व्यापारी बुलाए, दूसर आई ले। 1,000 बयाना देहे हैं हमका। अरे बयाना रहे, बयाना वापस ना होत, कल ही हम दूसर व्यापारी बुलाए। ठीक। लेकिन काका मस्त रही, जान ले। हाँ बेटवा, मलकिनिया एकदम मस्त रही। मलकिनिया बात करते, भैंसिया बात करते। हमको का पता, हम सोचे मलकिनिया की बात करते। भैंसिया बात करते ही। लेकिन फायदा मिल गया भाई, जान ले, एकदम नंबर एक। हाँ बेटवा। हाँ, अब आज चला जल्दी ले चल रही भाई। अरे बेटवा, संभाल के। अरे, यहीं देखा था, गिट्टी मिट्टी गाड़ा बाटे। का भौजी, भैंसिया बेचात यही का अफसोस में बैठी है का? लागत उनके घरे झगड़ा भवा बाटे। झगड़ा उगड़ा नाहीं भई बे, हम आपन भैंस बेचब ना, तू हमका मेहरारू जान लूटत हा। का भौजी, झूठा मजाक करत है? झूठे मजाक नाहीं करत है। हम पैसा जाए, भैंसी पगहा पकड़ा, हम लेके जाए जल्दी। सीरियसली बात करत है, मजाक नाहीं। काका। हाँ, बताओ बेटा। लागत तोहन कुछ चौपट करे है, बताइत ही। बात क्या रे, हम कुछ नहीं करे है। लागत तब कैसे बता लियो? लागत कोनो सारे भड़काई दे हैं ओका। काका, हमहू लागत तो भड़काए बाटे। हाँ। अब पूछी रहे, दे दे, ठीक है बाटे। ना, फिर चले इन पर दूसरे जुगाड़ देखी। ए भौजी, देखा मजाक जिन करा, पैसा ला, पगहा पकड़ा, हम जाए लेके। ये देखा, यहाँ उम्र में तो हम मजाक करे वाला दिखात है। देखा भौजी, बात बात पर रहा करा, जान ले। बड़ाई हद गया। ए बुढ़ऊ, इनका लिया के चला जा मनई, नहीं तो इज्जत ही चार मनई बोला के उतरवा ले। तोहरा हो ना हो के। सब तोहरे वजह से भाई, तोहरे वजह से। हमार का, हम का करे? हाँ, तू ताई ताड़त रहा, हम ताड़त रहे। देखा तो अपना रहा, कहता हमें। भौजी, तोहर देख ना, का बयाना ले लू भैया तू? कहाँ बयाना ले हो? नहीं, नहीं ले हो। अरे दुल्हन, झूठ का बोलता हो, ले हो ना, पैसे वो 1000। कौन प्रूफ बा? प्रूफ तो देखा। बात है, तू सब का किचाइन करे आए? भैया, किचाइन कुछ ना करे, कल आए, भैंसी के बयाना 1000 रुपये इनका दे, आज बदल गई यही। ये देखा, कब दिया बयाना? कब दिया? भौजी, झूठ जिन बोला कर, ईमानदार तोहार जाना है। देखा तो एक घंटा से किचाइन के है। बहुत प्रूफ देता तू मन में। और का जानत है? बता, तू फोटो वोटो खींच ले। खींच ले होता, कब देहे रहा पैसा तब का किचाइन के है? का किचाइन करे? हमार पैसा, हमार पैसे दो, 1000 रुपये हम जाते हैं। काका, इसे तोरे में वजह से बस जान तो दे, तू तोरे में मार खाम ना, तो लिया ही ओपन करी होई। अरे बेटवा, हम हमेशा का करी? ताड़त रहा, तोरे खातिर 1000 रुपये चला गया। जवन चीज तू ताड़त रहो, हम 300 रुपये में तोहन देवा दे। अरे बेटवा, हम ना जानत रहे, इतना मार खा, 1000 रुपये चली गए।